ज्यादा बोलबो नहीं, मुँह ना खोलियार देबे, समझो? चला। ज्यादा जुबान चले लगी रे। ए, हाँ? नइकी मम्मी, हमार मम्मी रात रही खाना पीना, नाश्ता पानी कुल दे देत रही। अब 12 बज गए, छुच्छे पेटे तू हमारे रखे हो। कैसन तोर मम्मी? हम तोर मम्मी नाहीं है? नहीं, तू हमार मम्मी नहीं हो। तब काहे मम्मी बोलत ही? आज के बाद हमके मम्मी बोले जिन, ऐसे जुबनी से खींच ले तोर। हमार पापा होते हमार पेट भर खाना देते, लेकिन तू हमके कुछ नहीं देतू। मर गई होतू ही कुलच्छनी के संगे तो हो, तू का जिंदा रह गई? मम्मी कुलच्छनी जिन कहू। कुलच्छनी तो रहबे करी, तो छोड़ के चली गई हमें डंसबी ना। तू अब कुलच्छनी। हाँ, हम जानत हो पहले ना, तू एक ये घरे में बाऊ चुड़ैल ना, हम ये घरे अउबे नहीं करी। हमरे पापा के फोन कइ दे दो, फोन हम बता देब ना, जैसे तू हमरा कैसन फोन रे? कैसन फोन? कब बतियाबे पापा से? कब बतियाबे रे? बता दे पापा के। अब तोहे खाना ना आग दई देब, चार चुरी के भौरा दई देब भाई। तोहे तो हम खटवावत खटवावत खाली मारी आई। तब जनबू खां सौतेली महतारी कैसन होत ही। चलते ही रास्ता टोक देता, हमार कौनो काम नाई होते। भस सबेर हम उठी ते एकर कुलच्छनिया के मुँह न देखी, लेकिन देखे ही पड़ जात है। हमके इतना भूख लगी मम्मी, खाना ना दीन हमके। हमार मम्मी रात में खाना पीना कुल दे देत रही, ई मम्मी हमके कुछ ना देती। का करत है बिट्टी? ई का करत हऊ? कुछ ना दादी, ये ईटा धोवत रहे। हाँ, धर दे का, धरा। दादी हो, जौन हमार दूसर की मम्मी आई हिन ने, हमके बहुत मारत हिन। अरे हम तोहार दशा देखत है बिटिया, वो आई गई नागिन ना, वो नागिन है, वो नागिन। बतावा, 12 बज गया, बस चाय, नाश्ता, खाना पीना कुछ ना मिला हमके। पपाई रे। चला मौसा, वहाँ पूछत है। रात में बस आधा टुक्का रोटी देत हिन खाए बदे। का करी बिटिया, तोरे बाप के इतना समझाए, इतना समझाए कि भैया माँ पतो मर गए तो तू दूसरी शादी जिन करा। बाकी चार ठे लोहारे आवे लागन ना, अरे भैया तोहार कैसे बीते, भैया तोहार कैसे बीते। अब भैया इहे बियाह कैले हैं, आई नागिन आई गई। हम सोचे दूसर की मम्मी आई है, हमके खाना पीना जैसे माँ मम्मी देते हैं वैसे देंगे। अरे वो नागिन अब बिटिया, अब भेज दे कमाए बदे। अब का करे, हाली फोन करी है, अब उनसे हम बात करब ना, अब हम बात करब बिटिया, जा हाथ तो धोई ले, जा जौन मिले खाई ले, और न दइहे हम आवत है वहाँ है। चला, चला हम आवत है। मैं लागत लिपस्टिकिया हमार कम लगा बा, तनिका और लगाई ले। करे हे। ए! हाँ। अब आ, एकर निचवा धर बताई। का भा अम्मा? अरे, उ नान के लड़किया ही है, तू आई 12-1 बज गए। अब आई तक ओकसे काम करवा, तो खाना देवे के दाई? खाए त बस सबेरवा ही खाए सा। झूठ बोला था उ है? अरे का झूठ बोलत है, खाए सा। हमार बेटवा बिटिया हैं, खाएन कि नाई खाएन, उ तो हम जानत है ना, तोहे का पता बा? अरे तब का हम जानत है, तोहे का पता बा? तो हमें नाई पता, तोहे कुल पता बा। हाँ, हमें पता बटबे कि या सबेरे खाए सा, चाय पिए सा, गई है काम धंधा न करे, लड़की के जात है। लड़की के जात, तहो जा संगा संगा करा ना, हेई लगा चिकना के है, बैठी है उहे, एक झउआ लगाई लगाई के, जना ऐसा लागत मांस खाए के निकल आवत है उहे। अरे सिखाए ना रहा भियान ससुरे जाए त कैसे करे? जैसे तू करत बाटू है। हम का करत हिय? ये हमार सिंगार पटार है, लाली लिपस्टिक लगावत ही, तोहे का जरवा फूकत हिय? हमें जरवा नाहीं फूकत बा, अबहीं तक बिटिया खाना नाहीं खा पाए बा। तो जा खियाई दे ना, जा खियाई दे, जा खियाई दे। तो निकल हमरे घर में से। काहे निकरी, ना निकरत। दहिजरा के नाती जन लिया के तोहे ना, तोहे लिया के हमरे छतिया पर कोदो दरवावत हन, हाँ। अबे तो कहाँ दरे, जब दरब तब पता लागे। अब वह तो कहा ऐसे, ऐसे मसल मसल दरब। तू का दरबू है? तोहर दरे के पहले हम तोहर खुदे यहाँ से रवाना करब। अरे कैसे कह देबू? जब बियाह कइ के लेके आई हैं तो हमरो हक हिस्सा बा। अरे अब हक हिस्सा, अब जब ले जियत ही तब ले तोहर कुछ नहीं है। बाकी आज उनके हम कहते, आज उनका बुलवाई ले, फोन कई बुलवाई ले भाई, आ जाइए तब तोहर हक हिस्सा दिखाउब हम। जन बिटिया के हमरे बताओ, नान के नातिन मार, मार नावत है, जन ओका खाए बिनो। और डर के मारे कबो बतावत नाई रही, बाकी आज बताई देहे सबके। तो जा खियावा, बताई देहे, जा बने खियावा। हम बने के ना खिया, जैसे कुल कहते हैं, हम रोटियां बने खिया लेबू का? हाँ, तो जा खियावा ना, ओके लइके अलग हो जा तू, तब तो हमार राजा ही राज रहा, तब तो हम चले जाई तोहरे बेटवा के लगे। बेटवा, बेटवा ये जिन सोचू है, उ तो भग गान बिया के लेके आए हैं। तू जाबू कि हमार मूड खराब करबू? मूड ना आया तो हाँ, तोहाँ खराब करब भाई। तू का खराब करबू? हम ही खराब करे आई हैं। बड़े बड़े हार गए गदहा का, कितना पानी हुआ आई लचकाई। अच्छा। तो हाँ, ये तोहाँ तो ऐसा खराब कर दे। तू जाबू कि ना जाबू यहाँ से? तोहाँ खून के खराब करब। तू हमरे रूम से निकले, अब धक्का मार के निकालब। तोहार बाप नाई बनवाए बा, हम बनवाए। नहीं, तोहार भाई बाप आइके बनवाए रहन। हम बनवाई, हम। खबरदार से हमरे भाई बापे के ऊपर चढ़ू अगर, ठीक बा? हम भले चढ़ी, लेकिन तू जिन चढ़ू। तू हमार माई हो का चढ़बू? माई का नानी, दादी, आजी, परवाजी कुल है। कुल है। हाँ। मुँह बनाले कुल है। तू बुढ़ाई गई, मुँह बनो, तोरे शर्म नहीं आवत? बनवाए हम, कुल हम किहे। घरे में बैठ के क्रीम लगा लगाई है, वो करत है, इनकर हवे। क्रीम ओठलाली हम लगाई, हमार मुँह लगावत, हमार थोबड़ा में लागत, तोहे का जरवन फूकत? अरे देख रहा थोबड़ा हो, ताऊ कर तू जना देखाई। तोहार देखे लाए बा? हमार चुप चुप जाब, हमार हाँ, बड़ा बड़ा दाँत ले आई, इनकर देखे लाए, हमार ना देखे लाए बा। वही है। ये तोरे से के लड़े, ये तो कुकुर है सर। हाँ, कुकुर, तू कौने कुकुर से कम हऊ? कुकुर है, कुकुर। हाँ, तू कौने कुकुर से कम हऊ? तै कुकुर है। तै कुकुर होई जो, तोर खानदान कुकुर होई जाए। अरे तोर भाई बाप कुकुर हाँ, जा। कुकुर हो जाए। बड़ी है, लाज शरम कतरा जाए, का बोली, ये बढ़ी जात है, हमहू बढ़ब, चला। अबे तू सब हमें का जाना, अबे जौन दिन हमार असलियत जान जाबो ना, ओह दिन पता लागे। और ये कहाँ गईन? आज इनके कुकुरियो घरे में बंद करके मारिन डालब, चाहे जवन होए, जवन होए देख लेबई। आई हैं जना, हमरे कोखी से पैदा भई, हमार बिटिया हैं, इनका हम चली टाइम टाइम से खाना देई, पानी देई। इनका तो हम न पढ़ाइब, न लिखाइब, न खाना पानी कुछ न देब। ई काम खटावत खटावत इनका हम मार डालब खुदई, खुदई एक दिन सब तंग आ जाई, चाहे जाई ननियौरे रहे, चाहे जहाँ मन तहाँ रहे, हम अपने लगे न रखबे। आई कि ना भाई, हम बताई थे। करे हे, हे रे हे, हे बहिलवा, हे रे हे, करे हे, काउ कहे बुढ़िया रे, काउ कहे है, हाँ? करे हे, कैसे के खाना ना जाई, हाँ? कैसे का? दिन भर में एक दाई जाई, फिर ना जाई, खाना बताओ। आधी रोटी दे तू मम्मी। आधी रोटी? आधी रोटी? आधी रोटी? अरे, अरे, हट जाओ। वहाँ हमरे बिटिया के अरे, हमें छोड़े दो, हट जा, हट, हट, हट। काट के फेंक दे तो। हाँ, काट के फेंक दे ही। हाँ? तहार बेटवा बिटिया बाटे, ले जा खियावा। हम अपने कोखी से नाहीं पैदा किए है। नाहीं पैदा, तब चिल्लाते बात ऊपर। हाँ, चिल्लात है, तोहरा तो फरफरात है। का तू आउ बाजई? तो हमें लान के लड़के मरबो? हाँ, तो ले जा, ताई के रख ले कोठरी में। तू आउ हमारे घर। हाँ, मारब हम, बिना औकात खास नाहीं हुआ, अब ही मारब, मरबो तू। हम मारब, ऐसे ही मारब। मार के देख। मारब। मार के देख ले। जो हम कहते मारब। हमरे सामने मार देख ना। तोरे सामने काहे मारी? तो अब जैसे तू रे रे करबे ना, हमहू करब। चुप कर। करब। अरे, तो मैं जानती ना कुछ ना। हम बहुत जानी तोहरे एहसास। जा, अपन जा। तो जइहा। जवन एक रोटी पावत हो, चावत हो ना, हमें लागत तोहू अपन बंद करवइया अपन रोटी धर अपने लगे, तो हमें रोटी दे जिन तक, जिन हमें बिटिया के, जिन हमें देता झंके जिन। हाँ, तो जहाँ तक हमार भतार बनवाएब ना, आज के बाद हमरे तो भतार कुछ ना बनवाए बाबा ही। अरे, तोर भतार बनवाएब का? हाँ। तार भतार तो कहिए चला गया। चला गया, तब थोकवा जो रख के गला, वही बनवाए है। हाँ, थोकवा रखे, 10 रुपया मांगे के भी ना निकलते। अरे बाप रे, अपने भाई बापे से मांग ले 10 फिर भाई, रुपया। भाई बाप से कहबो ना, तोहरो भाई बापे के नाम लेबो ना, यही तहार चोचवा था एकदम मसक देबे, समझ लो। हमार? हाँ। तो है इसे धक दबाऊ ना। हे मम्मी। हमरे भाई बापे के ऊपर जाओ जिन दोबारा, और जौन ई नाक उठाए हम ना सफुनका ही बने देते। अरे, हम धक नोच ले। दादी को हट जा। उठाओ। चुप रह। बोल बे रे। सही बोल बे। बोल। का करबो? का करबो? मार के ये बाल्टी के देखा था, उठाई के मार दे, मुहना फाड़ जाए तोहार। हम उठा के मार दे, फाड़ जाए। हाँ, मारे। अरे, सट, सट। आओ। चल, हट, हट, हट। मरबू? ये देखा था, उन्होंने नहीं खोली और देखा, समझो? अब तो भाग गई ना। गंदा तक मारता है, भाग गई। अब तू जा, हाथ धोई ला, जा निकल के खाना खा ले। अब उनका तो हम देख लेबे। हम तो ना जानत रहे, बस ऊपर से बहुत काल मारती, हम तो एकदम डरपोक है। और का तू कहाँ जा, तू डरपोक बनाई से रहते, तू जा। तब का जाते खाना निकालम, बढ़िया बेलना उठाई। अरे हम बाटी ना, चला हम बाटी, और सौतेली महतारी है ना, आज एका के पैदा करें तब समझ में आवे के है। चला, अब जाके देखिए अब का करत। अरे मोरे माँ। केवड़िया खोला, कपड़ा ले। न खोलब केवाड़ी, जो जवन तोका बचावे आइन तोर दादिन जो नहीं के लेके रहो, ओ नहीं घरे अब रहो। बोलाओ, अब सरिया लेके आई है। का करी सरिया बा? उन्हीं के नटैया में खुलेड़ देबे, जौन बोलत हन चपर चपर। ए, पहुनवा देखता ही होबू। करे हे, ओका बुढ़िया देखी, देखा तोरो जोश बढ़ गया का? लेकिन हमें ना पता रहा, तार बस मुँहने से भौकाल निकलत है, अंदर से एकदम डरपोक हौ तू। कुछ ना डरपोक है भाई, केवड़िया खोलब, हिम भीतर आके ना मसक दे, खोला? बुढ़िया मर जाए। खोला? हाँ। खोला तू। खोल। खोला कहा था? ना खोला। अब हल्ला करे सब आ जाइए। जो कह दे, जो। अब केवाड़ी ना खुले तोके बिना, तोके बिना हमेशा के लिए फाटक बंद। अबे तोरे बाप लगे फोन करी थे तब तोकर बताई थे। चला तब हम ऐसे बंद कर रहा, देखी पनिया का पियत हूँ। पानी रखे है घरे में, अब बताओ। ए, खोल रहा। हाँ, खोलत है, अब बताए, अब घरे में आए जी। हाँ ना। हाँ, पहले तो लतिया हम जा। ये देखा, अगर आज के बाद ऐसा करू ना तो ये पहुना कहीं मारब मुँह में। का मम्मी है ना? मम्मी हउ त का बिटिया क ऐसे कही जात है, खाना ना दे, पानी ना दे? काउ करे तोहरे संगे हम? अगर तहार मम्मी ऐसे बचपन में खनवा ना देती, पनिया ना देती, का करतू तू? देखे, तो इतनी उमर क होइ गए, तोरे बुद्धि नाई है, बाकी नान के लड़के तोका बुद्धि सिखावत है। अरे, अब से सीख ले, अब के मनई के थोड़ा ध्यान देला कि मनई के तन कैसन होत है। अब कम से कम इज्जत करे सीखा, बिटिया के, परिवार के, सास के, ससुर के, सबके इज्जत करे सीखा। हाथे पर रहबू तब हाथे पर। अच्छा अम्मा, गलती होइ है ना, जा बिट्टी हाथ धोई के आवा, बार धोई के आवा, चलो तो खाना देबे, अब ना करब ऐसा। ठीक बाटे, कपड़वा निकाल दू। गलती होई हमसे। समझ लिहो, एक दाईं गलती तोहार माफ होइ गया, अब कभो गलती कर पता न काहे ना हमका नफरत होइ जात है। अरे नफरत ना करे चाहे, जो आपन तू पैदा करबू तो उससे नफरत करबू? अब हमरे कहाँ होते बा? होए ना। होए हमरे? अरे और का ऐसे रहबू? अगर एक ऐसे मारब रहा तब लड़का ना नहीं, तब ना होए। और ना मारत होए? हाँ, अरे जब एक कन्या के श्राप जब पड़े तो कहाँ से लड़कियां पैदा करे? एक कन्या के आशीर्वाद जब मिले, तब ओकर आशीर्वाद मिले है। हम आज के बाद ऐसन काम ना करब, हम अच्छा काम करब, है ना? हाँ, अच्छा काम करब, भगवान तोहें देइहन। ठीक बा। तोहें इतना खुश रखिहैं, धन से, दौलत से, हर चीज से खुश रखिहैं। जाई बिट्टी, तब नहवाई देई। हाँ, जाओ के नहवा के या पिया, पिया। ठीक बा। हे भगवान, बुद्धि खुला, देर खुला ही है, खुला तो उधर, अब कम से कम सही सलामत है, भगवान का सुख शांति देइहैं। चले जाए तो हो क्या सही है, देखी घरे लड़के का हुआ था।